ज्योति। जीजू, जीजू, मुझे ना भूख लगी है, कुछ मंगा दो। हाँ, तो बताओ ज्योति, का खाबो? तोरे जीजा के लगे पैसा कमी थोड़ी है, गांव के प्रधान है। जीजू, मुझे ना पिज्जा खाना है। अच्छा, पिज्जा खाबो? हे पहाड़ी बा, यहाँ आओ सुन, जा सढ़ुआइन खरती पिज्जा ले आओ। ठीक है प्रधान जी, लाइत है। यह 100 रुपया पड़ो रहा। सुन पहाड़ी बा, सुन, कितने में आई पिज्जवा? 500 के आई। रुक, रुक, हम आइत है, बताइत है। सुन पहाड़ी बा, अब की प्रधानी ज्यादा रुपया ना आवा है, तीन चार ठो समोसा और वोमन दू ठो मिर्चा धरवा दे। सुनो, सुनो प्रधान जी। अब का है? जब से तार सढ़ुआइन है तो बहुत भाव खाए लागी। अरे तो दुइ तीन चार दिन का खरती आए नहीं, उनके सामने हम आपन बेइज्जती करवाई दी। सुनो प्रधान जी। अब का भाई? पैसवा। ले, 30 रुपए के समोसा और 70 जौन बची, वापस लाए के हमें दे दे। का करी ज्योति, तोका खरती दुइ तीन पिज्जा मंगाई दी, लेकिन वो पहाड़ियो बतावत रहा ना कि जौन पिज्जा बनावत रहा, ओकर बुआ मर गई। जीजा, मैं पिज्जा कैसे खाऊंगी? ज्योति, तू झूठे पिज्जा के चक्कर में पड़ी हो। तोका खाए खरती वैसे अच्छा चीज मंगाया ना, और तू धूप में ना निकला करो, ना कहूँ करिया हो जाबो तो तहर दीदी हमें बोली। जाओ अच्छा अंदर। ठीक है। अबे हो देखबे, प्रधान का साली आवत ही, कितना गजब लागत ही। साले ओकरे बारे में उल्टा सीधा ना बोलो, सपना सजाए बैठा हन, काल हमार बारात जाई ओकरे साथ में। आज ऐसे शादी करब। अबे कही थे हमार बारात जाई काल ओकरे खिया। अच्छा। हेलो मम्मी, वो पापा का जौन कोट पैंट नाय है, ओका सब रफू करवाए दिहो। हेलो मम्मी, वो जौन तोहार सब गहना गुरिया हो, ओका सब बेच के एक ठो मंगलसूत्र बनवाई। हेलो मम्मी, वो जौन सामने वाली जमीन आपन नाई पड़ी है, अब वो कौनो मतलब के ना है, ओका सब बेच दियो और रात हुआ डीजे उजे सब बुक कराई दियो। और हाँ, सब रिश्तेदारन में खबर पहुँचाई दियो, परसों तक बारात पहुँच जाए के चाहिए हमार। और जौन उ पापा के खतवा में कुल पैसवा है, ओका कुल निकरवा उकरवा के ओका ले आओ, काल बारात जाई हमार। और मम्मी, फूफा से कह दो पंडित और डीजे साथ में लेके हैं, तो नाचन मजा आई। अबे साले, हम तूका बताई थे ना कि ओकरे चौखट पर खाली हमार बारात जाई ना, अगर बुलेट के अलावा केहू का और बारात चला गए तो भगवान कसम टेंट में आग लगाई दी। अबे साले, तुमका पता है कि वही चौखट पर हमार बारात जाई, नहीं कोनो नचनिया लेके भाग जा। अबे यार, नचनिया लेके ना भागे, नहीं नाचे में मजा ना आई। अबे, आवत ही, आवत ही। हेलो मम्मी, हाँ वो कल मैं आ जाऊंगी, वो क्या है ना आज दीदी नहीं जाने दे रही थी इसलिए। हाँ हाँ ठीक है। यार बहुत ही घाम होत है। हाँ यार, घाम तो बहुत होत है यार। यार जितना पसीना हमरे जिंदगी में नहीं निकला ना, उतना इंडिया में निकला। अरे तो काहे ना निकले यार, हमरे सब कंपनी में काम करे वाले, एसी लाग रहत रहा हर अमेरिका में रहे वाले हमरे सब, हैं? अमेरिका में। तब हरदम हर गाड़ी में एसी लाग रहत रहा, कहाँ इतना पसीना होत रहा? हमहू यार कंपनी में यहाँ रहत रहे, तनिक भर नहीं पसीना होत रहा। और तोका बताई, हमार मम्मी ना बुलाए लिहिन हमका, जानत काहे? काहे? काहे कि कहीं कोनो इंडियन लड़की से देख के शादी कैलियो, काहे से कि Indian girl is very beautiful। वही तो बात है यार, वो तो हमरे वही खरती बुलाए लिहिन कि कोनो इंडियन लड़की से देख के बढ़िया शादी कैलियो। तब? सुनो, आप लोग अमेरिका में रहते हो क्या? लियो, यह कोनो पूछे वाला सवाल? तोहे हमें सबका पहनावा देख। कपड़े देख के तो नहीं लगता कि आप लोग अमेरिका के हो। कहाँ से लागी मैडम, हमें सब इंडियन कपड़ा खरीद के पहने हैं तो। अरे हम सब इंडिया से बहुत प्यार करीत है ना। I love India। वैसे अमेरिका में कहाँ पे रहते हो आप लोग? अरे अमेरिका में, अमेरिका में हम लोग के घर उतरौला है। हाँ हाँ, उतरौला, उतरौला। ये तो यूपी में है। यूपी में है? ए, तै बताओ बे, तै बताओ बे। अरे मैडम, अमेरिका में हमरे रेहरा रही थे, रेहरा। हाँ। ये भी तो यूपी में है। अबे अमेरिका में वो कौन सिटी है बे? अरे अयोध्या, अयोध्या। हाँ, हाँ, मैडम जी, अयोध्या, हम लोग अयोध्या में रही थे। इतना भी पागल मत बनाओ, वो भी तो यूपी में ही है। अबे सुन बे, अपने मौसा गौवा बताई दी का बे? नहीं, मौर्यागंज, मौर्यागंज। अच्छा, अच्छा। मैडम जी, हम लोग अमेरिका में मौर्यागंज रहित है। ई मौर्यागंज अमेरिका में पड़त है, काहे से कि हम लोग के हुआँ कोठी है। मौर्यागंज? का ज्योति, ऐसी का करत हो? कुछ नहीं जीजू, ये लोग बोल रहे थे कि हम लोग अमेरिका में रहते हैं। अरे, ये दोनों मिला बहुत बड़ा कुकुर है। ये हमरे घर के पिछवे रहत है। एक राम खिलावन का लड़का हुआ, एक गजोधर का लड़का हुआ। ये घुरवन पर गोबर फेंकत है। प्रधानवा बहुत बेइज्जती करत है यार। चल, निकल, चल, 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 चल। प्रधान जी, एका बेच के बुलेट ले लियो, ये हर वहाँ गड़बड़े रहत है। बता छंगुरा, एमन का कमी है, का कमी है? प्रधान जी, हर 6 महीना में एमहा तो कमी, एमहा कमी, एमहा कमी दुनिया भर है। हर 6 महीना तो एका बनवावे पड़त है। देखत ही प्रधानी में यहाँ खाली मोटरसाइकिल नहीं मिला है, और यहाँ ना हुई तो नार चलबो। चला जाए कौनो मेर। चल ठीक है, अगले पर। प्रधान जी, जय राम। जय राम भैया, जय राम। ई गाड़ी लेके पैदल कहाँ जात हो? दरअसल भैया, ई रहा ना कि आज गाँव घूमे मन ना, तो एक पार गाड़ी लेके पैदल निकल पड़े। अच्छा, अच्छा, अच्छा। यार पिंटू भाई, हम फेल होइ गए, उससे हमें तनको दिक्कत ना है। हाँ। बाप हमरे बैटरी रिक्शा देवाए कहीं नहीं, दिन भर कमाब और संझा का आराम से सोइब। हम हो भैया बलरामपुर से 2 कुंटल आलू उठाइब, अब 20 रुपए के बेचब ही मौरियागंज में यहाँ। दिन भर में यहाँ 2000 खड़ा। अच्छा, एक बात है पिंटू भाई, हमरे सथवा रहत रहत तोरो दिमकिया तेज होइ गए। तोरे हमरे सथवा रहत रहत दिमकिया तेज होइ गए। अरे प्रधान। तै हट, तैसे ना होई, बोलो हम करे दे। लियो, उखाड़ लियो। अब भाई देखो, 1 मिनट में स्टार्ट करी थे, यक्के किक मा। होई गयो, होई गयो। अरे प्रधान जी, गड़िया में का भय हो? कुछ ना मंटू, ये गड़िया ना चालू होती। स्टार्टो ना होई प्रधान जी। तू साले चुप रहो, जब से ये गाड़ी पर हाथ लगाई दियो है, तब से नहीं चालू होती। ना हम ये यक्के किक मा ह्यूं ह्यूं करत रही। ए प्रधान जी, ज्यादा फाजिल बात ना किहो। चुप रहा साले, ना यक्के झापड़ में झौरिया गिरबो। अरे प्रधान जी, झगड़ा ना करो, लाओ हम बनाए देते हैं। नंबर 1 के मिस्त्री हम, बचपन से गाड़ी बनाई थे। बनाओ, बनाओ। हाँ, हटो। खानदानी मिस्त्री है। हले पकड़ तो अंगोछवा। लाओ। जय बजरंग बली, आज इज्जत बचाई ली हो। इज्जत? देखो प्रधान जी, अब पहले किक मा स्टार्ट करी थे, धुआं फेंकी वतनी दूर, घप, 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 खानदानी मिस्त्री है। आओ ना तका। हाँ, मारा दद्दू, मारा। और, रुका, और, रुका। और, और। और मारो। अरे। नहीं स्टार्ट होई का? मार, मार। का भाई, कर लियो स्टार्ट? हट तो, हम्मे स्टार्ट करे दे। अरे बाप रे। अरे, यार, पारस खान। हटा। तबीयत खराब है, नहीं तो अब्बे स्टार्ट कर दी। बाहुबली चाचा, हाँ। लेओ, ई स्टार्टो ना हुई। का है? तेलवे ना है एम्मा। हाँ, सही में ना तेल है। जा रे, जा 1 लीटर तेल लेके आ। के का? अरे प्रधान जी, गाँव में दुई ठो युवा नेता के होते हुए तू राजकुमार का तेल लावे भेजबो? हमरे सब का करबे? कहिया काम में अइबे? आय? का हो, तू तेल लावे जाबो? नहीं। तब? लाओ, पैसा दियो। प्रधान जी। लाओ। चलो, पैसा लियो, चलो, तेल ले आवा जा। हाँ, दे, वो दे। पकड़, हले धर। हाँ, लाओ, लाओ, लाओ। प्रधान जी, स्टैंडो लगाओ। चल। एक काम कर, जा रामभवन मिस्त्री के बुलाए लाओ। वहाँ का करते? कहे ना प्रधान जी कि बुलेट ले लियो, तब वो परेशान किया रहा था भाई। अरे महाराज, बुलेटो ले लियो, जाओ पहले बुलाए लेके आओ। अच्छा, ठीक है। ए राम भगवान। हाँ भैया। अरे चलो, प्रधान जी के मोटरसाइकिलिया गड़बड़ होइ गया, चलो देख लियो तो। भाई, हम ससुरारी जा रहे हैं यार। अरे चलो देख लियो, मौजा के प्रधान हुए, देख लियो, खराब होइ गया है। हम ससुरारी जा रहे हैं भैया, हम ना जाबो अब। अरे भैया। चलो, 100-200 दवाई दे, चलो देख लियो। हाँ, तो 100-200 दवाई को तो चलो, तो चलो, बनाई तो दी। चलो, चलो। देख लियो, चलो। इतना देर हो गया, अभी सारे आइबो ना, कितना टाइम लग गया। हेलो प्रधान जी, तेलवा। हाँ, अड़ाओ ना, अड़ाओ ना, ढक्कन में। अरे, 100 रुपया में इतना तेल हो? अरे प्रधान जी, 20 रुपया लीटर होई गए। एक बार 1.5 लीटर लावा का है, भले डब्बा के लीटर का है। तो इसी मुँह का ताकत है, चलो डालो का। चलो, चलो, चल। पकड़ो तो प्रधान जी का, देखियो ढक्कन खुला है। ले, पकड़ बे। ला। अरे अब का भाई, तेलवा डाल भाई, तो का स्टार्ट करबो? तोहरे दुनो मिला खुसुर पुसुर का करत है रे? अरे कुछ नहीं प्रधान जी, दादी हमरे कहिन कि खेतवा में पानी चलाइ दियो, हम जाइत है। अरे तो तोहरे दादी तो मर गई ना। कलिहाँ फिर पैदा भई। प्रधान, स्टार्ट कर। हम हो जाइत है, माल के फोन आवत है। आइत है प्रधान जी, जाइत है। ये सारे ये कुल मिला सारे तो भागी नहीं ला, हम ही स्टार्ट करी। चलो हो राम फोन। हाँ, चलो। देख लियो तो। उधरो तो प्रधान जी, उधरो। आइ गए? राम मोहन मिस्त्री दिखाई दियो। कर दियो। देखो तो मिस्त्री। हाँ, देखी थे। सार कौन एमा पानी डाल दीस हो? पानी? क्या है का? अरे अब्बे यहाँ 1 लीटर तेल मंगाए न हो मिस्त्री। देख तो छंगुरा, देख वह डब्बा मंगाए के फेंकिस। आय। बैगन। का भा छांगू? पानी रहा है मातो। पानी? हाँ, देखो। हाँ, सही हो। ए सारे दोनों मिला चूतिया पढ़ाई के चला गए। का भा मिस्त्री, कौन में ठीक होई तब? हम भैया बाद में बनाई भैया, हम जाई थे ससुरारी, हमें देर हुआ था। अरे देख लेते हो मिस्त्री। इंजन नहीं, तो खोले के पड़ी। हाँ, इंजनवा खोले के पड़ी भैया। अरे तो देख लेते हो। जाई थे हम ससुरारी भैया, जाई थे मेहरारू का बिलाउल लाउल। अरे सारे, ये दोनों मिला जहाँ रहते तहाँ सारे लूटत है। आओ छांगू, ले चलो तो। हमरे गाड़ी मारो खाली। अरे चला छांगू ढकेल के। कहे बुलेट ले लियो, बुलेट ले लियो। अरे ले लियो बहुत छांगू। लाइटिंग वाइटिंग करना कुल खाई लियो।